तुम? का भाई? होत रहा बहिनी? कहाँ का भाई? तो काहे कुछ भवा नहीं है बहिन, हैं? का भाई? तुमको पता नहीं ना कुछ का भवा है? नहीं, हमका नहीं। बुढ़वा रहा था, ये खटिया पा ओढ़ा रहा है के। हाँ। जवानी छाए है, इतना बुढ़ा गया, तोहरे आज तक तो बस बुढ़ऊ, ऊपर आ गया कटने पहला कि तोहरे गाड़ी की लीद निकली है। चल बताइए तो सही है। तो जा, चल। अरे। अरे। सोवत हिया कि कौनो देखत तो ना हो रे ससुरा, बुढ़वा के गाँड़ तूर देवे मार मार के। अरे, केहू हो तो ना हो? अरे, चला, अरे, ससुर बुढ़ऊ बैठ बा, कौन की जागे हो? और ये ठंडी के मौसम आवा, बुढ़वन का काल, बुढ़वई पर है पछवा। हाय ठंडी, ससुरी लागत है ठंडी में बुढ़वा सेल जाई, बची ना अब की बार का हो। हाय। और दादा, का हाल चाल है? अरे, अकेलवे कैसे बैठे हैं? अरे का तोरे नियन चार गो लौंडी हला के बैठी का रे? तू का करत हवे? ए, हमें कौन बुलौले तोहरा के, हैं? अरे दादा, हम कहे तू अकेले बैठा, चले अरे हम अकेले बैठल बानी तो तोहरे का मतलब हो? हम अकेले बैठी, तू अकेले बैठी है, चार गो को लेके बैठी, का है तोहरा के बोल? हैं? अरे वो का देखत हुए रे, घर में का झाँकत हुए तू? अरे कुछ नहीं, हम तो तुहीं से देखे, तुहीं से मिले आए हैं। अरे हम तो लौंडिया है, हमारे से मिले उले अरे बड़ा भड़कत बुढ़वा यार, तू चल, तुझसे मिले। निकल ले, यहाँ से मार मार, तू तेरा सुझाए दे, तोर समझ ले। अरे तू भलाई जबान तुझसे मिले आई जाओ ना। अरे तो कौन बोला रे, हमारा से मिले के तोहरा के? अकेले तू तो यहाँ अकेले बैठ के झुरात रहे, हम कहीं जाई मिली आई। अरे हम झुरात रही तो तोहरा के कौन फर्क पड़ता रे? अरे हम कहीं और कहूँ से मिली लेबे। हमारा घर में कोई ना है, ताला बंद है, निकल ले ही जाते। ताला बंद है? अरे होने का देखा तो मेरे नहीं घर के मारे तोड़े घुमा के अंदर दे। तो जा दादा, अच्छा ये बतावा, तू तो बड़ा अच्छा है, भौजी कहाँ गई? अरे ए भौजी के का करबे, तोहरा के बहुत होई निकल जाए, तो ना घुमा के ये तोहरे हम। तो कोई मेरे भौजी के? अरे ए, घर के अंदर ना जाओ, ये समझ ले कि ना रे, निकल रे, इधर से घुमा के एक अरे, गोली में अंदर दे ना। अरे दादा, बतिया तो सुना। अरे भौजी से तनिक काम रहा है। अरे जौन काम होके हमरा के बताओ, भौजी के का करबे तू बोला के, हाँ? भौजी से कुछ लिए के रहा है। अरे जौन लेवे के बा हमरा से ले ले, अरे भौजी का लेवे? अरे पैसा दे रहे उधार, ओका ले के रहा हमका। ए भौजी नहीं के घर पे घर काट नहीं, अरे गइल बाटी, आ ये तो ले लिया, जा। बहुत टेढ़ा देखा, शिकायत करबे तो चल हाँ। जाना घुमा के लकड़ा मार, अपना कनवा टूट के फट जाई, समझ देखा, ले। अब जाके बताई थे जौन बहन भौजी से। क्या तू कहाँ के ना? तो भौजी कहाँ गई दादा? अरे कहाँ गई? चला जा रे ससुरा, तो नहीं कहाँ से आवेला ससुरा घूमत रहे ए दादा, भौजी को बता दिया। अरे जा दे के घुमा के दे तोरा के। सार बुढ़वा मिलाई नहीं दीस, बड़ा सार सक्की बुढ़वा है जौन है। सार छिनरा बुढ़वा ही मिलाई नहीं दीस भौजी से। जाई थे जाए अब। ससुर के नात दिन भर में 50 ढिंगरा आवेला ससुरा। आज 5 साल से हम घर रगड़त हनी, एक चक्कर छुए के ना कोई नहीं ससुरा, बात करे घर में घुस जाला सारे ससुरा। अरे आवे तो गड़िया फाड़ दे मार के सारे के। ससुर 50 दो ढिंगरा आवेला घूमे दिन भर। आज 5 साल से हम घर रगड़त हनी, कुछ छुए के ना कोई नहीं, सारे 50 गो दिन भर घुसा रहे रहे जाके। आज ससुरो 50 साल के उम्र हो गए, कौनो हम हाथ ना लगाई नहीं केहू के। अब 50 गो ढिंगरा ससुर घर में घुसा रहेले, हमार लइका बाबू ससुर दिल्ली कमाए से छुट्टी न पावेला। घर में इधर बहुरिया के देखा, नैहरे घूमे से छुट्टी न पावेला, दिन भर घर कहीं नैहर कहीं। ओ भौजी! अरे, अरे, आओ का रे? भौजी, भौजी करत रहेला अंदर से तू घुस के जा, जा। भौजी कहाँ गई? अरे, भौजी से तोहरा के का मतलब हो? हाँ? अरे, भौजी, भौजी करबा ना, मार के गड़िया पे ना डंडा तोहरा के। का हो काम बताओ, हमरा के बताओ। भौजी से मिले के रहा ना। अरे, भौजी से का काम, हमके बताओ ना का काम हो, भौजी के से हम काम को दे, बताओ। अरे, का हो भौजी से पैसा लिए के रहा ना हमका। चल उनके नाती जेके जेके कर्जे खाने बैठल बिया का रे? हाँ। निकल, निकल, हो जा। देखा, गाँव वाले मजा मारत रहे। ए बुढ़ऊ, ऐसा करा, तू चल के मजा मारे के कोशिश करा, हो जाए शायद काम, और ना तो दांत तो तुड़ाई के हो ऐसे भी। पतोहिया तो लागत सोवतिया हो। बुढ़ऊ हिम्मत तो ना परत हो, लेकिन चला देखल जाई का होखेला आज। अरे, अरे, सोवत बिया कि जागत, कौनो दिक्कत तो ना हो रे ससुरा, बुढ़वा ने गाँड़ तूर देहे मार मार के। अरे, केउ हो तो ना हो? अरे, चला, अरे, ससुर बुढ़ऊ बैठ बा, कौन की जाने हो? अरे, देखल जाई का होत हो। अरे, अरे, जागत या कि सोवत या हो? अरे, लेटत ना थे बने लगा हो, बुढ़ऊ देखला हो। सोवत या कि जागत या हो? चली, आज बहुत दिन से मेहरारू छूटी है, परदेसे कमात है, दिल्ली में लागत का है। आज हम अपने घरे आए हम। दादा, ओ दादा, कहाँ गए आज? केउ है नहीं, कहाँ ही है? ओ दादा! फटफटी के आवाज सुनाता हो। फिर ससुरा कौनो भौजी से मिले आके हो, ये पहुँच गा होई ससुरा। बुढ़वा के तो काम जिंदगी में कबे बने ही ना देई कौनो ससुरा। अरे आराम से बोल बुढ़ऊ, ना पतोहिया बा बगल में हो। ओए दादा, लागत कौनो आवल बा का हो, फटफटी के आवाज सुनात रहेला। अरे वही ससुरा फटफटिया लेके आवल होई कोई। आज तो हम बगैर मजा करके या के हमके जाए के ना हो। आय, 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 आय। अरे, बुढ़ापी में तो मजा आ जाई हो। बहुत दिन बाद नरम नरम मजा आवत हो। बुढ़ापी कट गई, सफल हो गई जिंदगी हमार है। अरे हे दादा। अरे, अरे बचवा। अरे, ई के या पहुड़ा है? अरे सुन रे, अरे, एक बहुत तबीयत खराब होए। के आई, के आई? अरे पहले तू, अरे भाई पानी वानी पिए के ले आवत होई तोहरा के भाई। कहाँ गई, कहाँ गई पतोहिया तोहार? अरे पतोहिया कहाँ है? पतोहिया रसोई लेटरिन को बिया हो। अरे, एको तो अरे, ये तो पतोहिया है दादा। अरे, पतोहिया के न छोड़बा तू का? अरे, अरे, ई कलजुग लाग गा है, यह कलजुग लाग गा है दादा। अरे। हैं? अरे, जवानी छाए है, इतना बुढ़ा गया, तोहे आज तक तो बस बुढ़ऊ, ऊपर आ गया कतना पहला कि तोहे गाड़ी लीद नहीं करी है। चल, बताइए तो, सही है, तो जा, चल। अरे, ओए, बुढ़ापी में बुढ़ो के मार देबा का हो, छोड़ा हो, अरे, छोड़ा हो। गाड़ी, गाड़ी मार, तोहे सब सही करे, सारे बुढ़वा सारे। बहुत है जवान छाई है ना, अरे, पतोहिया के बुखार भर रहल है, दवाई खिला के। बोले हमसे जाने। अरे, अब बोले ना। दवाई खिला के हट, साले बुढ़वा नहीं तो, उठ। अरे। साले के परदेस गए ना, तो संभाल के हम कहीं पतोहिया संभाले रहे। अरे, हे कम से कम अपने इज्जत का ख्याल करा, तभी पतोहिया है तोहार, कितना यार नियत गिर गया है तोहार। अरे, ऐसा जो 50 गो ढिंगरा दिन भर घुस के आके पूछत रहे पतोहिया का भौजी अबे साले बुढ़वा तो काहे रखे ही ना है, साले दूसरा कहीं देखा। अरे, साले बुढ़ापे में ढाई, ढाई जवानी छाई है। ढाई जवानी छाई है। अरे, बुढ़ापे में काहे बवासीर कितनी जवानी है, अरे, कितनी जवानी है। अरे, मतलब, ए, ना मरिए रे। तो हाथ जो ले आ ना, फेर दे तो सही हो जाए सारी के। अरे, अरे, दिल्ली के पैसा तो घर से निकल जाए। बहुत बाजी चढ़ रहा है। हाथ में जान ले हमरा के। साला बुढ़वा एकदम बर्बाद कर डाइस साला बुढ़वा, हमार जिंदगी साला नरक कर डाइस साला एकदम से। तुम का भाई? होत रहा बहिनी? कहाँ का भाई? तो काहे कुछ भवा नहीं है बहिन, हैं? का भाई? तुमका पता नहीं ना कुछ का हुआ है? नहीं, हमका नहीं। बुढ़वा आवा रहा था, ये खटिया पहुड़ा रहा है के। हाँ, अब है तो हमारा जिंदगी नरक हो जाता एकदम से। हमका नहीं पता रहे, क्या बात? आवा दिया बुढ़ऊ बताई हम। अब बुढ़ऊ ज्यादा लिफ्ट ना देहो, जान लियो। नहीं कहा भड़बड़ात रहा, हमरे लगे पता नहीं क्या आ रहा है। का जाने क्या आ रहा है।